हाँ, ई पाँच बोरा आलू होइ गए, एक बोरा चाउर होइ गए, आटा है, एतना कुल, एतना कुल बहुत है भंडारा बाँटे खत्ती। अरे बनवारी भइया, ई सधनवा वाला कहाँ रहि गए? एतना टाइम होइ गए, अबहीं तक आए नाई। जानत हो, हमरे सबेरवे से तैयार हन जाए खत्ती मंदिरे। अरे सुखवा, तोरे माई के कटहा कुकुर काटे, कम से कम आज तो नहाए लिहे होते, मंदिरे जाए क है। अरे बनवारी भइया, जानत हो, बहुत तेज ठंडी लागत है, यही नाते आज हम नाई नहाएन, खाली मुँह धोए लिहा हन और बरवा पे पानी मार के पाटी झार लिहा हन बस। अरे बनवारी भइया, एतना कुल आलू के सब्जी बनावे क है, वैसे कुल कपड़ा लत्ता कुल गंदा होइ जाई। यही नाते हम सोचेन ठंडियो है तो काव नहाई, जब गंदा होइ जाई, कपड़ा लत्ता कुल गंदा होइ जाई। नहाए के मारे बहाना मारत है। अरे नाही बनवारी भइया, हम सही कहित है, एतना कुल आलू के सब्जी बनावे क है तो कपड़ा खराब होई नाही? अच्छा सुखवा, मंदिरे पे ते जात है, ई बता हम्मे पहिले, तोका कई दिन भय नहाए? नवंबर, दिसंबर, जनवरी खतम होए वाला है। नवंबर में उहै पहली तारीख के आसपास नहाए रहेन बनवारी भइया। धुत तोरी मलिच्छे कै। ई जौन मंदिरिया पे भंडरवा बनावे क है, यमा तो गलती से हाथ ना लगाए दिहो, बताए दीत है तुहैं, नाई तो कौनो तोरे हाथे क बनावल खाए ली और करोना वरोना पकड़ लिहिस तो जवाब हम्मे दिए के परी। एतना दिन होइ गए नहाए और नहाए के ना कहो। अरे बनवारी भइया, एक महीना बाद ई ठंडिया खतम होइ जाई, तब नहाब हम एक्के लागे। हाँ सारे सुखवा, जब तक एक दुई आदमी के तो कोमा में तो भेजी देबे। एक काम कर सुखवा, हउआ जौन बोरवा में से अलुइया गिरा है, वका बोरवा में डाल के और मुँह बाँध दे तो। अच्छा बनवारी भइया, हम बाँध दीत है, लेकिन हऊ टलिया वाले के देखो कहाँ रहि गए, फोन करो तो ओकरे लगा। अरे सुखवा सारे, तोका मंदिरे जाए के बहुत जल्दी पड़ा है, का बात है, कोनो बात है का? सब होके हुनर, मेहरारू चाही सुनर। आज मंदिरे जाए के और भगवान से एक ठो सुन्नर एक मेहरारू माँगब आज हम। हे भगवान, यहू के लीला देखो, नहाए के चार महीना कहबे ना करो और मेहरारू माँगे जात हैं सुन्नर। आ देखो, हट जा सुखवा, हट जा, टलिया आई गई, कुल समनवा लादे क है, हट जा अगवा से, हट जा। अरे बनवारी भइया, ई तो टलिया कुल समनवे से भरि जाई, तो हमरे बैठा कहाँ जाई? बगैर ई कुल समनवा लइ जाए के भंडरवा कैसे बनी? बताओ, तहीं बताओ। अच्छा रुक जाओ बनवारी भइया, हम समनवा रख के और कुल एक किनारे सेट कइ दीत है। अच्छा ठीक है सुखवा, ते ई कुल समनवा लदवाओ और हम जाए के सबके घरा जनाए दी, जेका मंदिरे जाए के होई उ आए के टाली में बैठ जाई यहीं में। हाँ हाँ, जाओ बनवारी भइया, तू जाओ, जनाए दियो सबके, और हम ई कुल समनवा लादित है। प्रेम से बोलो लेहड़ा वाली माता की जय। लेहड़ा वाली माता की जय। अरे सुखवा, ई कुल अलुइया के बोरवा लाद के और बैठाए दिहे अपने भौजी मोटकी के। ई अलुइया के ऊपरा मोटकी के बैठाए दिहा हो, अब तो तूरे के जरूरत नाई पड़ी, वैसे कुल टूट जाई मंदिरिया तक पहुँचत पहुँचत। तब तो मजा आइ जाई बनवारी भइया, बहुत मजा आइ जाई, तूरे के नाई परी हम्मन के। धुत तोरी कामचोर एक आदमी के। अरे जानत है चुलबुलवा के माई, ई अइसन सुखवा जैसे कामचोर आदमी आज तक हम नाई देखेन कहूँ।